भैया, आज के लाइव वीडियो में सबकर कॉमेडी वीडियो का शूटिंग शुरू हो चुकल है और इधर बड़े भैया, का हो भैया? कैसे हैं सर आप सभी लोग? आशा करते हैं कि आप सभी लोग अच्छे होंगे, स्वस्थ होंगे, मस्त होंगे और भैया के लाइव को देख रहे होंगे। तो फटाफट लाइक करिए, सब्सक्राइब करिए और ज़्यादा से ज़्यादा टाइम तक देखिए भैया को, क्या कह रहे हैं, क्या सुना रहे हैं। तो भैया, आज के लाइव वीडियो में जुड़ल रहा और आपके कैसे वीडियो शूट होला, उ सब दिखावत हिला। आप देखा यहाँ सामने से एकदम। क्या हो गया? हेलो, ओए। ज्यादा। हाँ, हाँ, निशानी भैया, क्या देख। कंफ्यूजन रहली ना यार कि हम हँसी कि रोई कि का करी। हँसूँ या मैं रोऊँ, करूँ तो क्या करूँ? ए, एक दिन हमके फेंक ले। उठ गई ना, समझ लो तुझे ठा डालेगी। एक्शन। बकरी नहीं भैया, मैं इतनी बड़ी से, इतनी बड़ी। वीडियो का शूटिंग शुरू हुआ। और का हो भौजी, कुछ बोलबू, कैसे वीडियो शूट होत ह, का भैया, होत नमस्ते, ह? प्रणाम, हर हर महादेव। आप लोग कैसे हैं? आशा करते हैं कि आप लोग अच्छे ही होंगे। आज हम लोग बहुत दिन के बाद शूट करे आए हैं, काहे कि भैया लोग का अरे, के? लाइव। तू ही सब। अरे, के? लाइव। तू ही सब। ला, कर। हम लाइव लोग के बहुत याद करेला, ठीक है? आज नेटवर्क का कुछ ज्यादा ही प्रॉब्लम है यार। पूरा तो रखा। भाई, देखा, कॉमेडी वीडियो शूट होत ह और कैसे होत ह, आप लोग भी देखा। एक बार बोलवाई देखता, लेकिन बोला नहीं कि ना बोला नहीं। कहाँ जात हैं? आज नेटवर्क बहुत प्रॉब्लम है, दो बार नेट कट गया। भैया, नेट कटत हो तो ये जुड़िए, सब जने 10-20 जने जुड़िए जा, हाली हाली। जुड़बा के घुसी मोबाइलिया में। आज गर्मी बहुत, अरे, तुरंत दू जने जुड़िए ने यार, नहीं कुछ दम हो तोरे अंदर। फटाफट जुड़त जा, लाइक, सब्सक्राइब, प्यारा प्यारा कमेंट। पहले ये बतावा जा कमेंट करके, हम छछुन्नर लगत है कि नहीं? नहीं दी, बहुत सुंदर लगत हो। अब भैया, ऐसे बतावा, कमेंट देखा करके बतावा, भाई, कैसन लगत है आदमी भाभी? चाहे गोर रहे, चाहे करिया रहे, उससे मतलब ना हो, नेचर का बढ़िया रहे के चाहिए। भैया, हम नेचर का एकदम खराब है, एकदम छुछमाछर मेहरारू है। भाभी जी, 18 लोग जुड़ गए हन, बोला अब। भैया, हम एकदम छुछमाछर मेहरारू है, जौने के सब कहाला नहीं लुहकी। गाँव में बुढ़िया लोग गारी देवले ना, माल लुहकी छिनरी कहाँ गई? तो भैया, हम लुहकिए है। देखा। कभी यहाँ वीडियो बनाई देखवा, कभी वहाँ वीडियो, तो हम एक तरह से लुहकिए समझिया भैया। पीछे देखा था, उनकर मेकअप छूट गया हो।